जाइत है बाजार, बढ़िया बढ़िया सब्जी लाइब और उन्हें बनाए बनाए खवाइब, तब्बे तो हमें मनिहैं मोहइहैं, तब्बे तो हमसे प्यार करिहैं। देखो भैया, यही हुए मेहररुआ, यही के मर्डरवा करे के बाटे। ई तो हमरे चुटकियो के खेल है, चुटकियो के। इन्हें अब्बे जल्दी से चक्कू भोंकब और भाग लेब, का करे के है हम्मे। जाई हाली हाल बाजार से सब्जी ले आई, पानी वानी बरसत है, घेरे है, देखो रोडन में पानी भरा बाटे, अबही धान वान नाई बैठावे शुरू करेन है। का हो रानी, कहाँ चलिउ आए? कहाँ जात बाटिउ? अरे हमहू से मिलते जाओ। अरे गुलब्बो, इहू लंगिया ताक लियो। तू सबे के हुआ? के हुआ हमर हियाँ आया बाटे, छेड़त बाटे? हैं, के हुआ? अरे रानी, हम तहार राजा होई और के होई? अरे चिकनी चमेली के पैर हाथ देखो कितने गोरे गोरे हैं। के हुआ हमरे लगे आयो ना? के हुआ? के हुआ? हम तो सबका ना जानी थे, काहे हमें परेशान करत बाटे? के हुआ? बगल हुआ, से बगल हुआ। अरे रानी, हम तुहैं छोड़े ना आयन बाटे, तुहैं लिय आयन है, और कहूँ पहुँचावे क है तुहैं। साली नखरे करती है, चिल्लाती है, यहाँ पे तेरा आवाज सुनने वाला कोई नहीं है, बिल्कुल मैदान पड़ा हुआ है, मैदान। अरे भैया, आपन काम करो, नहीं केहू आवत वावत होए त हाँ पोल खुलि जाए, और भागो वैसी से नी। हमें ना मारो, हमें काहे मारो तो सब जने? हमार कौन गलती बाटे? हमें ना मारो। अरे तेरी गलती नहीं है, हमें मिला है पैसा तब हम तुझको मारने आए हैं, वैसे नहीं मारने आए हैं। अब जो तेरा दुश्मन होगा वही तो हमें पैसा दिया है। जाओ रानी, जाओ अब तू। चलो, अब हमारा काम तो हो गया, यहाँ से भाग चलो, भाग चलते हैं यहाँ से। हाँ भैया, चलो, रुपया पैसा लिया जाए, ई बरखा में चला जाए, तंदूरी मुर्गा और दारू काटा जाए। दुलहिन, चलो खेत वेत देख आवा जाए, धान वान लगावे क है, पानी वानी भरा है, तब लिया आवा कराई। हाँ पापा, सही कहत बाटे हो, चलो देख आवा जाए। अरे दुलहिनिया, ई कहाँ के लहास परी बाटी? आय, ई तो लहास परी ही। हाँ बाबूजी, हाँ सही कहत बाटे हो, ई लहास परी ही। अरे के मार के बहाई गा है मेहररुआ का यहाँ? अरे बाप रे बाप। अरे दुलहिनिया, अभी नकुनवा दे निकसत बाटे फफवा, अभी ससुइया चलत है, नकुनवा दे या दे निकसत है, उठाओ उठाओ ले चला जाए। पप्पा, लेकिन केसत हमरे दुई जने ले जाए पाइब? हम दुई जने उठाए पाइब? केहू गोहराओ। अरे हे भैया, केहू हो तो आओ, मदद करो भैया। अरे केहू है ऐसी, केहू है? अरे गोहार लागो हो, गोहार, लहास परी ही, गोहार लागो, केहू हो भैया, आवो। अरे भैया, केहू हो, चला आवो। अरे हे भैया, केहू हो सिवनवा में यहाँ? अरे पतोहा, पतोहा, अब का करा जाए? केहू हइयो नाई है। ई हमें सब कसल ले चला जाई। के मार के बहाई गवा? अरे का भा हो काका, का भवा? अरे भैया, आई गयो। पता नहीं, हमरे सब जात रहे ना अपन खेत देखै, पानी वानी बरसा रहा, तो भैया देखत हो, केहू ये मेहररुआ मार के बहाई गा है, तनी मदद करते हो, फोन वोन मिलौते एम्बुलेंस के लगे। अरे भैया, मेहररुआ के कितना खून बहा है, पता नहीं के मार के बहाई गा है। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा। हाँ, सही कहत हो बप्पा, सही कहत हो, ला एम्बुलेंसो लगा फोनवा हम लगाई। हाँ दुलहिन, हाँ, एम्बुलेंसो लगा फोनवा लगाओ हाली से नी। अरे चाचा, लाओ इन्हें टांग के ले चला जाए। यही लेउआ में यहाँ एम्बुलेंस उम्बुलेंस ना आई। पसवे में यहाँ एक ठो हॉस्पिटल बाटे, वहीं ले चली, दवाइया कराई। ससुइया चलत है तो डॉक्टर तो कुछ बताई। हाँ भैया, सही कहत बाटे हो, उठाओ पकड़ो, कौनो मेर ले चला जाए। भैया, यस जुग जमाना, दिन दिहाड़े इन कत्ल होई लाग। कौन सार ऐसन रहा कि मार के बहाई दीस मेहरारू का यहाँ अपने। अरे भैया, बहुत गहरी चोट लाग ही मूड़ में यहाँ, बहुत गहरी चोट चटाई गई ही बिटिया ई। पता नहीं साले कौन ऐसन मार के चला गया रहा, पेटवा में मारे जख्म के रहा और मुड़वा में यहाँ। हाँ चाचा यार, पता नहीं के दिन दिहाड़े मार दीन, समझे में नहीं आवत है। अच्छा चाचा, इन्हें आराम से लेटाई दियो और हम भैंसिया चरावत रहन जाई, देखी संझा हुअत है, नहीं तो भैंसिया हमार कहूँ अंते चली जइहें तो हियरे परी, रात हुई जाई तो। हाँ बेटा, हाँ सही कहत बाटे हो, पहले खटिया बिछाओ दुलहिन सही से नी और आराम से लाओ लेटाई दिया जाए। हाँ, हाँ बाबूजी, लाओ बिछाई थे, लाओ जल्दी से ले आओ भैया। पलारो पता नहीं के इनके दुश्मन रहा, अतना गहरी चोट लागा है बेचारी के रे। लागत है का अनाथ वनाथ रही, केहू मार के बहाई गा है का, केकरे महतारी बाप हइये नाई है। अच्छा चाचा, अब हम चलित बाटे और इनके तनी ध्यान रखियो, होश होश आई जाई ओकरे बादी में यहाँ पूछो कहाँ कहीं हुए तो उधर दवाई दे दियो, खवाई पियाई दियो और इनके घरे छोड़वाई दियो, अब हम जाइत बाटे। अरे बेटवा, बहुत मदद किहो, बहुत मदद। आजकल केहू मदद वदद करे खातिर तैयार नाई रहत बाटे। अरे भैया, काव बताई, खुनवा से लथपथ परी रही ना, ऐसन स्थिति में यहाँ देख कही भाग जाते मनई, भाग जाते। लेकिन का हमार बड़की पतोहिया हमरे साथे रही, जावा जात रहा खेत देखै, तो कौनो मेर भैया गुहार वहार लगावा गए भैया, तब तो तू आई गयो, न तो बच का जान नहीं बेचारी के जनवे चला जात। अच्छा चाचा, अब हम जाइत बाटे ना, ऐसे जाइत है नहीं, रात हो जाई, हमें दूर जाए के बाटे। आज हमार भैंसिया यही लंगिया भाग आई ना, यही से नहीं हम यही भैंस चरावत रहेन, तो हम कहन कि के गुहार लगावत है, लाओ दाई देखी तो। ए भैया, अकेले हम उठाई नाहीं पावत रहेन, तो वही से हम कहेन लाओ दुल्हनिया गोहारे लगावा जाए, के जानी केहू मदद खातिर आइन जाए। हाँ भैया, होश होश आइ जाए, बोले ओले लागे तो पता लागी कि हाँ, कहाँ से आई बाटे ये, कौने गाँव रहत बाटी, तो हुआँ पहुँचवाई दिया जाई। हाँ हाँ चाचा, सही कहत बाटे हो, सही कहत हो, उनके घरे पहुँचवाई दिहो। अच्छा हे चाचा, हमरे लगे ना फोन करे ही, तो हम अपने गाड़ी से इनके घरे पहुँचाई दियब। तोहरे गाड़ी वाड़ी है नाहीं, साइकिल से कहाँ लइ जाबो? तोहरा को लड़को नाहीं है घरे। हाँ बेटा, सही कहत बाटे हो, सही कहत बाटे हो। इंसानियत तोहरे अंदर बहुत है भैया। ठीक बाटे, हम पहुँचवाई दीत है। अब होश आई तो ले जाए पहुँचवाई दिहो। हे दुल्हन हे, जाओ पानी ले आओ तो, एका पियाओ कोनो में, देखो का बोलत वोलत ही कि नाहीं। हाँ बप्पा, जाइत बाटे, लेके आइत है पनिया। बताओ भैया, इंसान इंसान के दुश्मन बन गवा है। पता नहीं बेचारी के का बिगाड़े रही कि एका मार के रोडे में बहाई दिहिन ना। कहा मौके पर हम पहुँच गए, नहीं तो एके जनवे न बचत। लियो बप्पा, पनिया आराम से उठाओ, तब पियाई पनिया हम। हाँ दुल्हन, रुकी रहा, उठाइत बाटे। बिटिया, पर रुकी रहा, पनिया पी लियो तब बोला रहे। पियाइत है बप्पा, पनिया रुका रहो, पियाइत है। पी लियो आराम से पानी, पी लियो, पी लियो पानी आराम से नी, अबे होश आई तब बतायो। हे दुल्हन हे। हाँ बप्पा, बताओ, का कहत हौ? हे दुल्हन, ये बिटिया का ई तू बढ़िया से ख्याल रख्यो, मानो ही कि अपने घर के परिवार में आई, अनगेर न समझो, और इन्हें खाना पानी बढ़िया टाइम पर दे दियो। जब हम खेत देख के आई तो खेतवा देखे जात रहेन तो इन्हें पाई होवा गए, तो इनके सेवा पानी करब और इंसानियत के फर्ज निभावब हमार सबके फर्ज बनत है ना। तो इन्हें पतरी खिचड़ी बनाई दे दियो और ये खाई लिए, और बिटिया के होश आई तब कुछ पूछ जांच करा जाई। अरे दुल्हन, जब इंसान इंसान के सहायता न करी तब के करी? अरे हमरो इंसान हन, इनहू इंसान नहीं, कब्बो हमार भगवान कहूँ न कहूँ बनइहैं जरूर। अच्छा दुल्हन, अब हम जाइत बाटे, आए, अच्छे से ख्याल रख्यो। ठीक है बाबूजी, ठीक है। चली बहिनी, खिचड़ी उचड़ी पतरे बनाई दी, बेचारी के साड़ी वाड़ी बदलवावे के रहा, तब ही का बदलवाई, बनाई दी कुछ खाई लिए, तब ओकरे बादी में ही और कौनो होश होश हवास आ जात बेचारी के रे तो ठीक रहा। आह, आह, ई कहाँ हम आई गेन है? ई कहाँ हम आई गेन है? आह, आह, आह। अरे का भा बहिनी, का भा? काहे चिल्लाए लाग्यो बहिनी? अरे तू परी रही रस्ता, हम उठाए लेके आए हैं, हमार बप्पा और हम। एक मनई और रहा भला आदमी। पानी, पानी, आह, आह, पानी, पानी। पानी चाही बहिनी तुहे, पानी? हले पानी आदे धराए, पियो। आह, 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 आह। का भा बिटिया, का भा? उठ के बैठी गई बिटिया आई। अरे बप्पा, पानी पानी चिल्ला दिन, पनिया दिहन है, पीन बाटे, और होशिया आई गवा। क्या हुआ बिटिया, तू कहाँ रहत बाटियो? और कैसा ती तोहार हादसा होई गई कौन मियर? बाबूजी, बाबूजी, मैं कहाँ पे आ गई हूँ? ये कहाँ आ गए हैं हम? बाबूजी, कहाँ पे हूँ मैं? बाबूजी। बताइत है बिटिया, बताइत बाटे, ई हमार घर हुआ है। तू निश्चिंत रहो, निफिकर रहो, कौनो चिंता फिकर करे के ना है बिटिया। जैसे ये हमार पतुआ, वैसे तू हमार बिटिया हुआ। आप लोग कौन हो? कौन हो? मैं यहाँ पे कैसे आ गई? मुझे कुछ होश नहीं आ रहा है। कौन है आप लोग? मेरे सर में बहुत दर्द हो रहा है। बिटिया, दवाइया दिही रहा? आए दुल्हन, दिही रहा कि नाहीं दवाइया? हाँ पापा, दवाइया दिहन ना, दवाइया ये सब खवाए दिहन है। तो पानी पियान, दवाई खवाएन। आप लोग कौन है? मैं कहाँ पे आ गई हूँ? आप लोग कौन है? मैं कहाँ पे आ गई हूँ? मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है, मुझे कुछ याद नहीं आ रहा है। अरे बिटिया, तू रो, फिकर ना करो चिंता, हमरे सब जात रहेन अपने खेते देखाए, और तू वहीं परी रही हो। हाँ बहिनी, तू मेढ़िया किनारवा रोडवा पर यहाँ परी रही हुई, रोडवा पर यहाँ पानी वानी भरा रहा, तो कहा हमरे सब जने पहुँच गए, तो बप्पा घत रहा जौन गुहार वहार लगाइन, हमहू लगाइन, एम्बुलेंस बुलाइन बहिनी, तब तुहे ले गए हॉस्पिटल। तोहर बहुत खून बह चुका बाटे, तोहरे पेटे में यहाँ चक्कू भोंका रहा, अब मूड़ उड़ एकदम से नहीं फूट रहा बच्ची, तो अंदरवा चक्कू या भोंका रहा, तो टाका वाका लाग बाटे पेटवा में यहाँ, अब उ सड़िया से मुना है। बिटिया, तू एकदम खून से नहीं रोडवा में है, लथपथ परी रही, लथपथ। के मारा रहा बिटिया तुहे, के मारा रहा? बाबूजी, हम बाजार गए ना, सब्जी लावे जात रहे, और दुई मिला हम्मे आए, दुई मिला आए, बस हम्मे मारे लागिन, बस हम वहीं गिर गए। हम अकेले रहे, हम अपन रक्षा नाहीं कर पाएन बाबूजी। एक मनई बहुत मोट के रहा, एक मनई अंगोछा लगाए रहा। बाबूजी, हम बाजारी से आवत रहे। हमरे को कुछ याद नाहीं आवत, हम कौने गाँव के होई। रुक जाओ, रुक जाओ, गाँव नवा याद करे दियो। हमें दुई आदमी बहुत कस के मारिन ही। एक आदमी बहुत मोट के रहा, एक मनई पाथर रहा। पता नहीं के हमें मरवाए दीन। बहुत गंदा संदा मजाक करत रहे, बहुत अनाप शनाप बोलत रहे। और इतना हम सुने ना कि चलो अब मार दिया गया है, अब चलो पैसा लिया जाए और दारू चिकन यही सब खावा जाए। बाबूजी, हमें तो पूरा विश्वास बाटे, हमार पति हमें मरवाइस, और केहू नाहीं मरवावा है। लेकिन बिटिया, तुहे काहे मारे चाहत रहे हैं? तहार पति खुद काहे मारे चाहत रहा ससुरु? हे बहिनी, रोओ ना, रोओ ना, चुपाई जाओ, तू बहुत रोई, तहरे बहुत चोट लाग बाटे सर में, और रोओ ना बहिनी तू। बाबूजी, बहन जी, मैं उनसे बहुत प्यार करती थी, उन्हें देवता के समान पूजती थी। हमार पति हमरे साथे ई काहे खिलवाड़ किहिन, ई गंदा मजाक काहे किहिन हमरे साथे? अच्छा बिटिया, बताओ, ये बताओ बिटिया, तहार पति काहे तुहे मरवावे चाहत रहा? बताओ बिटिया। बाबूजी, बाबूजी, मेरे पिता बहुत गरीब थे। सोचा जब तक ये मरेगी नहीं तब तक मैं दूसरी शादी नहीं करूंगा, इसीलिए वो मुझे मरवा के अब दूसरी शादी करेगा। जो दहेज मेरे पिता नहीं दे पाए थे, वो दहेज अब दूसरी लड़की के पिता से लेगा, दूसरी लड़की से शादी करेगा और मेरी तरह उसकी भी जिंदगी बर्बाद करेगा। अच्छा बिटिया, कौनो बात नाहीं बिटिया, इतना ना रो। एक काम करो, तू अच्छी तरह से ठीक होइ जा, तोहरे ससुरारी नाहीं, हम तोहरे मायके ले जाके छोड़ि आई, मायके। नहीं बाबूजी, मैं मायके नहीं जाऊंगी, अपने मायके नहीं जाऊंगी, मैं मायके नहीं जाऊंगी बाबूजी, आप लोग मुझे मायके मत छोड़िए। लेकिन बिटिया, काहे ना जाबू तुम अपने मायके बिटिया? हाँ बच्ची, काहे ना जाबो, हैं? अरे तहार अम्मा बप्पा होइहैं, भाई बहिन होइहैं, भौजाई होइहैं, वो तो तहार देखभाल करिहैं। हाँ बिटिया, सही कहत ही हमार पतोहिया। नहीं बाबूजी, मैं पढ़ना चाहती थी, मैं पढ़ना चाहती हूँ, मैं मायके नहीं जाऊंगी। मैं पढ़ना चाहती थी, मेरी पढ़ाई छुड़ा के सब लोगों ने मेरी शादी कर दी, मेरा पति मेरा जान लेना चाहता था। बाबूजी, उस घर में सबसे ज्यादा खतरनाक मेरी भाभी है। उस दरिंदे के साथ मेरी भाभी मेरी शादी करवा दी। मेरी माँ, मेरे बाबूजी का कुछ नहीं चलता है, इसलिए मैं उस घर में नहीं जाना चाहती हूँ। बाबूजी, मैं कहीं पे नहीं जाऊंगी, मैं भीख मांग के खा लूंगी, लेकिन मैं उस घर पे नहीं जाऊंगी। अब मैं कहीं की नहीं रही, मेरा जीवन बर्बाद हो गया। अच्छा बिटिया, तू चुप करो, कहूँ ना जाए, हमरे घरे रहो। चुप करो बिटिया, चुप करो, तोहे चोट वैसे लाग है, आराम की जरूरत बाटे तुहैं। हाँ बच्ची, हमार बुढ़ऊ सही कहत बाटे। ई क्या हुआ मोटका दुलहिन, क्या हुआ है? हे अम्मा, हम बप्पा जात रहन खेतवा के धनवा ना, बेचारी कहिया कौनो मार के एक आदमी वही मरवाए के बहुआए दिहिस रहा, तो ससुइया चलत रहा तो बप्पा, और हम मनई औरो ई बेचारा बड़ा नीक मनई रहा, उहे कुल दवाई वाई कराई लावा गए है। तो यही बेचारी अपन बीती हुई कहानी बतावत बाटी अम्मा, काव कहे तू सुन लेती ना तो तोहरा सुइया ना रुकत। आय बहिनी, केस मर्द रहा दहिजरी के पूत, मने सोना घट बिटिया वका मार बहाई दिही। अरे अम्मा, जे दहेज के लोभीवे है दहिजरी के पुतवे, जे दहेज के लोभीवे है, उन्हें ऐसन गनासा से काटे इनके खटिया निकर जाए कि वही मरे ना, तड़पड़ाए तड़पड़ाए मरे। हाय रे मोरी मैया, हीरा घट बिटिया मार बहाई गए रहा दादा। हे दुलहिन, अब जाओ तू खिचड़ी बनाई लाओ, तोहरा माई गई ही, बिटिया कहिया देखिहैं। अच्छा बप्पा, ठीक बाटे, जाई थे बनाई थे। अम्मा हो तनी भर बैठ जा, बेचारी बड़ी दुखिया बाटी। बहिनी, कैसन कैसन मर्द है, जौन दहेज के लालच खातिर सोना घट मेहरारू का मरवाए डारी दहिजरी पूत। अरे, उ जो हमें मिल जात ना, तब का ऐसन मार मारित ना कि जिंदगिया में यहाँ दोबारा वो शादी करे नाव न लियत। हे बिटिया, तू ना रो, जैसे हमार पतोहिया रहत ही ना, उ हमार पतुआ हुए तो हमार बिटिया बन के रहो, रो ना। माँ जी, आप लोग ही तो हो मेरा सहारा, मैं आप ही लोग के पास रहूंगी, मुझे कोई भी काम कराओगे मैं सब काम करूंगी। हे अम्मा, लो गरम गरम चाहवा पिया दिया तो, बरसतवा के मौसम बाटे ही, तो तनी भर चाहवा पी लिहे तो ठीक रही। हाँ दुलहिन, सही कहत बाटी, बिटिया कहिया लाओ चाहवा पियाई दी। अब हे बच्ची हे, एकदम आँख बंद करो तू, बंद करो, हमरे सब जनी हन, तू टेंशन बिल्कुल ना लियो। भाभी, बाबूजी कहाँ गए? भाभी, बाबूजी। अरे बच्ची आवत हई हैं, बप्पा गए हैं खेत खरियान देखे, खेतवा देखे जावा जात रहा, तब तो रास्ता में तू मिल गई, तब का करा जाए बहिनी अब। दुलहिन, बिटिया का दिहू कुछ खाए पिए खातिर? हाँ बप्पा, चाहवा बनाई लाए हैं, दिहन बाटे, और खिचड़िया छोड़ आए हैं, हुअत बाटे। बाबूजी, आपसे एक बात कहूँ? हाँ बच्ची, कहो, का कहत हियो? बाबूजी, हम पढ़ा चाहित बाटे, तब आप हमें ई पुस्तक लाए दिया जाए तो हम पढ़बे। बिटिया, तू किताब के नाव लिख के दे दियो, और हम ले अइबे, पढ़े लिखे, का दिक्कत बाटे? हम तोहार सपना पूरा करब बिटिया, आपन बनाई के। बिटिया हो, तू पढ़ा चाहत बाटियो ना? हाँ, हाँ बाबूजी, हम पढ़ा चाहित है। तो ठीक है बिटिया, हम कापी किताब लाई तो दियबै, लेकिन तुहें दिल लगाए के मेहनत से पढ़े के बाटे कि जे तोहरे साथे अतना बड़ा अत्याचार कीन बाटे, उनका मुँह तोड़ जवाब दे सको तू, तो पढ़ लिख के अच्छा इंसान बन जाओ तब। हाँ बहिनी, सही कहत बाटे हमार बुढ़ऊ। अरे एक एक जन का दहिजरी पूतन कहिया चुन चुन मारे बहिनी, चुन चुन। दादा, सोना घट बिटिया, और मार के बहाई दीत, कवन रहा है नास हुआ है। बप्पा, हम पढ़ लिख के इतना अच्छा नौकरी पाए जाब ना कब्बो, जितना घटिया घटिया सोच वाले हैं, सबका हम एक एक जन का हम चुन चुन के मारब, एक एक जन का चुन चुन के। और जे हमार आदमी है, हमार पति, उन्हें वही तो एक दिन ऐसन पछताइहैं, ऐसन पछताइहैं ना बाबूजी, कि उन्हें हम जिंदगी में नहीं माफ कर सकित बाटे, जिंदगी में। अच्छा, चलो बहिनी, चुपाओ तू, अब हंसो, खेलो, मिलजुल के रहा, हमरे सबके परिवार में होई गई है तू, अब हमार तू ननद के समान, हम तार भौजाई होई गए। हाँ भाभी, आप ही लोग का तो रिश्ता है अब, आप ही लोग तो मेरे सहारा हो, मेरी माँ, मेरे बाप, भाभी, मेरे इतना परिवार हो गए। अब हमरे सबका विदाई होई गवा, आई गए अपने घरे, और एक ठो ही बहुत जरूरी बात करे रहा तुमसे। हाँ बोलो, अब आप हमार पति हो तो चाहे जौन बात करबो तो हमें स्वीकार करब जरूरी है ना। बात ऐसन बाटे कि चाहे जानत रही हो चाहे ना जानत रही होबो, ई हमार दूसर शादी है। एक मेहरारू हमार पहले वाली रही जौन भाग गए शादी करे नहा तो। उ जौन हमार पहिलकी मेहररुआ रही, अरे वो हमार बतिया नाई मानत रही, अतना अवगुण रहा ओकरे, अतना अवगुण रहा ना कि दूसरे से बात करना, दूसरे लड़के साथ घूमना, तो यही सब मुझे नहीं पसंद था, तो वो मैं उसको तलाक दे दिया। लेकिन आपका यहाँ तो शादी से पहिले नाहीं बतावे चाही, आपका शादी से पहिले बताए दे चाही। हम तोहरे बप्पा से सब बातचीत करेन हा, लेकिन तोहार बप्पा कहिन शादी होइ जाई और हमार बिटिया और तू जब इकट्ठा होए होई तो बातचीत कइ लिहो, तो अब हम ही से बताए दीत है। हमरे बप्पा का पता रहा, लेकिन हमार बप्पा हमें बताइन काहे नाहीं कि आपका दूसर शादी हो चुका है, पहली शादी हो चुकी, दूसरी शादी हुआ था? अब ये तो हम नाहीं जानी था, लेकिन आपके पापा को सारा कुछ पता था। अच्छा, आप चलो, टेंशन ना लो, अब हम अपना जीवन अच्छे से व्यतीत करेंगे। लेकिन हमार बप्पा काहे नाहीं बताइन कि आपका शादी हो चुका है पहले से? अच्छा, चलो अंदर बेडरूम में बात करते हैं। अब बात सुनो हमार, हमरे घर में केहू ना है, अब घर द्वार तुही का सब संभाले के बाटे। देखत ही मेहरारू ना रहे के नाते कितना घर द्वार हमार कौन नियर है। ओकरे अंदर ना अतना अवगुण रहा, अतना अवगुण रहा, ओका हम लाख समझाए बताए के वजह से नहीं हर काम गलत करत रही, हर कदम गलत उठावत रही। हम ऐसे कौनो काम ना करब ना कि ऐसे आपका दिल दुखाए, ना आपके बेइज्जती होए, हम ऐसे कौनो काम ना करबै। देखो हमार बात कान खोल के सुन लियो, जवन बात हम कहबे वका तुम्हें माने के पड़ी। वह हमार बात कहाँ नाहीं मानत रही, तब हम उन्हें तलाक दिहन बाटे। और जब तू हमार बात न मनबो तो जैसे उन्हें तलाक दिहन ना वैसे तुम्हें तलाक दे दिया। कान खोल के सुन लियो। आप तो तलाक की बात करत हो, अबे हमार सबका नवा नवा शादी भवा है तो आज इनसे तलाक के बात काहे करे लागे हो? अरे हम तुम्हें भाई चेतावनी दीत बाटे कि मतलब जैसे वो छोड़ दिहन उन्हें, कहवा नाहीं मानत रहे, वैसे तुहूँ छोड़ दिया भाई, लेकिन ऐसे कोनो बात ना है, मतलब खाली समझावत रहे हैं। हेलो, हाँ ससुर जी नमस्ते। नमस्ते बेटवा, नमस्ते। और हाल चाल ठीक है बेटवा? हाँ ससुर जी, हाल चाल तो ठीक है, वैसे कौनो दिक्कत परेशानी ना है, लेकिन एक ठो बात कहबे रहेन। हाँ बेटवा, कहो, का कहबे रहे हो? अरे ससुर जी, 50,000 रुपया भेजवा देते, थोड़ा काम रहा। अरे बेटवा, अबही हमरे कहाँ 50,000 रुपया है? अबही हम शादी किहन है बिटिया के, 2-4 रोज भवा है, तो जुरते कहाँ से नहीं 50,000 हो जाई लाला? ससुर जी, आप तो सवाल के सवाल, सवाल जवाब, जवाब करे जा रहे हैं, बस सवाल पे जवाब, जवाब पे सवाल। अरे तहार बिटिया बीमार बाटी, ओका डॉक्टरवा का 50,000 रुपया दिए के तब मांगित बाटे कि कहूँ भीख ऊख दियत हौ हम्मे। एहलैया सुनो, एहलैया ई काहे हमरे बापा से पैसा मांगत बाटे? कहाँ हम बीमार बाटे ना? काहे मांगत हो? काहे तू झूठ बोल बोल के हमरे बाप से नहीं पैसा मांगत बाटे? पैसा के जरूरत बाटे, ऐसे मांगी थे पैसा, और काहे मांगी थे पैसा? जबान तो हमसे तो लड़ाए ना, ने अब बीसन लाठी मारत तो का बताए दी थे। मने अबही डीजे वाले का दिए के बाटे, बैंड बाजा वाले के दिए के, टेंट वाले के दिए के बाटे, हलवाइन का दिए के बाटे, तहार बाप इतना रुपया कमात है, 1 रुपया दहेज दीन, अक्को दीन? काहे के हमार बापा दहेज दिए, काहे के दिए हैं, काहे के रुपया दिए? जबान लड़ावे लागियो, अबही काल शादी भा है आपन और तू जबान लड़ावे लागियो। हम तहार पति होई तो हमसे जबान लड़ाइबो? हाँ तो पति हो तो का भा, का भा? नटैया चाप दिया, बेतरा जाने रहियो, जब जबान लड़ाइबो तो समझियो कि नाही? काल शादी भा है, तू जबान लड़ावत हियो। दहिजरी पुतऊ है का, तू हमें मरबो, हमें मरबो? तहार इहे चलौआ है, इहे चलौआ से तहार पहल की मेहररुआ भाग गई, वैसे ही नाही, दहेज के लोभी। कान खोल के सुन ले, पैसा हमें चाही तो चाही, नहीं तोर दोनों आँख निकाल के बेच दिया, समझिस कि नाही? नहीं तो भाई हमें नहीं जानत है कि हम कौन मेर के मनई हन। तोहे 1 रुपया ना मिली, फुटी कौड़ी ना मिली, दहिजरी पुतऊ नहीं कई। जबान पर जबान लड़ावत बाटियो, जबान पर जबान तू। हमरे पर तो हाथ उठैबो? हम ओस्तेस मेहरारू है कि पहिलकी वाले कहिया मार मार के खाई लिहा, आ हम्मे तो समझत बाटे वहाँ, पकड़ टंगरिया फाड़ देबा, पचूरता बताए देते तहार हम। हम्मे तू कमजोर न समझो, बताए दीत बाटे, मारे रहा तो उन्हें, हम्मे तू नाहीं मार सकत बाटे। मांग में चुटकी भर सिंदूर का कीमत नाहीं समझत बाटे, आय? तू हमार जिंदगी बर्बाद किया हुआ जिंदगी। अरे तुम्हें तो हम ऐसन मजा चखाइब ना, और लड़किन में से हम नाहीं हन कि सहत जाई, सहत जाई। अरे तू इंसान नाहीं, हैवान हो, हैवान, राक्षस हो तुम, राक्षस। पता नहीं तुम किस माँ के कोख से जन्म ले लिए थे, वो माँ जन्म देने वाली भी अभागिन होगी जो तुम जैसा बेटा पैदा की। तुम्हारा जन्म होने से पहले क्यों नहीं मौत हो गया? तुम कान खोल के सुन लो, मैं जा रही हूँ अपने माँ बाप के घर और कभी मेरे मायके में आने की भूल भी मत करना, समझे तुम? ऐसन मर्द का तो बहिनी फूंक दिए बर जाए, जो दहेज के लोभी है आज के समाज में यहाँ। अरे बाप रे बाप, बहुत मारिस, हमार गटइया दबाई दिहिस। आहा, पहली वाली बीबी तो ठीक रही हमार, लेकिन वोका हम ही मरवाए डारेन। अरे बाप रे बाप, ई तो छोड़ के भाग गई, अब हम का करी? दहेज के लालच में हम शादी किहन ना, अब का होई हमार? हे बहिनी हे, चलो खाना खाई लियो तब आओ पढ़ाओ। भाभी बस एक चैप्टर और रह गया है, बस कंप्लीट कर ली तब आई तब खाई। आए बहिनी चलो खाई पी लियो तब आयो पढ़ाओ। आए तहार एग्जाम है काल तो कोनो बात नहीं है, आराम से पढ़ो और भगवान के दुआ से हमरे सबके आशीर्वाद से ही पास हो जाबो बच्ची, तू टेंशन बिल्कुल ना लियो। हाँ भाभी ठीक बाटे, चलित बाटे तब। भाभी आप हमार कितना ख्याल रखत बाटी, हमार एक सगी भाभी रही जौन हमें दरिंदे के हाथे बेच दीहिन, हमार शादी कइ दीन, और आप तो हमार सगी ना हो, लेकिन सगी से बढ़कर हैं आप। भाभी, बाबूजी, अम्मा, आ जाओ आप लोग बाहर। कहाँ गए सब लोग? का हुआ बच्ची, का इतना चिल्लात रही, का भवा? भाभी, मेरे सरकारी नौकरी का लेटर आ गया, मैं सरकारी नौकरी लग गई भाभी मेरी। अम्मा, बच्ची का सरकारी नौकरी लाग गवा। बस सुनत बाटे, कितना बड़ा खुशखबरी लाइनी बच्ची। आज मैं अपने दम पे बाबूजी आप सबके आशीर्वाद से मैं जो ही सब आप बाबूजी आपकी कृपा से हूँ मैं, आज मेरी सरकारी नौकरी लग गई बाबूजी, नहीं तो मैं कहीं की नहीं रही, आप मेरा सहारा नहीं बनते तो। भाभी, आज मैं अपने पैरों पे खड़ी हो गई भाभी। माँ जी, मैं आज अपने पैरों पे खड़ी हो गई आप लोग के दुआ आशीर्वाद से। हाँ बिटिया, बहुत मेहनत किहू तू, बहुत कष्ट किहू, तब आज भगवान सुन लीन। बिटिया, हुए तो तोरे जैसन कितना मुसीबत, कितना दुख कष्ट सहे के बाद बिटिया तू अपन मन लगाए के पढ़ाई किहू, अब आज तू नौकरी पाई गई। वैसे बिटिया सबका दिए भगवान, लेकिन जे राक्षस है दहेज लोभी, वो बिटियन के कदर नाहीं जानत है। लेकिन बिटिया हो, तोहार सरकारी नौकरी तो लाग गई, लेकिन एक सपना हमार और है बिटिया, उहो सपना हमार पूरा कइ दियो। बाबूजी, ये जिंदगी आपकी दी हुई है, जो आप कहेंगे मैं वो सब कुछ करूंगी। बिटिया, हम एक ठो लड़का देखे बाटेन, शादी तोहार कइ दी और जाओ आराम से कमाओ खाओ। नहीं बाबूजी, आप सब काम करने के लिए बोलो, लेकिन मैं शादी नहीं करूंगी। मुझे शादी से नफरत हो गया, नफरत। नाहीं बिटिया, हम अच्छा लड़का देखे बाटेन और तोहार शादी कइ दिया। बिटिया, जिंदगी इतना लंबा चौड़ा है ना, अकेले काटब बहुत मुश्किल होइ जात है। और तुम औरत जात हो बिटिया, सरकारी नौकरी पाई गई है तो कहा से नहीं सरकारी नौकरी करे, हम अच्छा लड़का देख के तोहार शादी कइ दिया बिटिया। बाबूजी, आपका तो मैं कहा हुआ टाल भी नहीं सकती हूँ, क्योंकि ये जिंदगी, ये जो कुछ है, मैं आपके बदौलत हूँ बस, और मैं कुछ नहीं जानती हूँ। सही तो कहत बाटे बच्ची, बप्पा सही कहत बाटे, तू चिंता बिल्कुल ना करो। तो दुलहिन और दुलहिन के अम्मा, अब बिटिया के शादी कइ दिया जाए, बिटिया के नौकरी लाग गा, बिटिया अपने घरे जाए, कमाए खाए, आराम से रहे, कौनो चिंता फिकर करे वाली बात नाहीं है। हाँ, सही कहत बाटे, सही कहत बाटे तू। बाबूजी, बाबूजी, मम्मी, भाभी, भाभी। न रो बिटिया, न रो, न रो, का करबो, ई तो रीति रिवाज बाटे। तोहरे करमो जौन लिखा रहा तौन पाई बच्चा हमार, न रो। हाँ बच्ची, सही कहती तोहार अम्मा, न रो बच्ची। हाँ बच्ची, का करबो, का करबो, तुहे जाही परी, ई तो सब दुनिया संसार के आई के बिटिये, बिटिये नाई रह पावत बाटे महतारी बाप के घरे। बाबूजी, अगर आप हमार सहारा ना बनते, तो आज हम कहूँ लायक ना रहित। बाबूजी, आप हमार बहुत मदद कियो है बाबूजी। बाबूजी, आप बहुत मदद कियो बाटे। आप सब लोग हमार महतारी बाप से बढ़ के बाटे हो। एक हमार भाभी, जौन सगी भाभी से भी ज्यादा बढ़ गई। आय, ई तो हमार पहिले वाली बीवी हुई, ई हियाँ कहाँ से आई गए? तू यहाँ पे कहाँ से आ गई है? अरे भैया, तू क्या हुआ? कहाँ से आयो है? ये हमार बिटिया हुआ है, ये हमार पहली वाली पत्नी हुआ है। बाबूजी, यही वो दरिंदा है जो मेरी जिंदगी बर्बाद कर दिया, जो मुझे मार के फेंक दिया था, वही है दरिंदा आदमी है। तुम यहाँ पे क्या करने आए हो? क्यों आए हो यहाँ पे तुम? मैं तुमको ढूंढते ढूंढते यहाँ पे आया हूँ। मुझे अपनी गलती का बहुत ही ज्यादा पछतावा है। तुझ जैसे दरिंदों को कभी पछतावा नहीं हो सकता है। और ये मेरा पति है, ये मेरा सुहाग है, सुहाग। मैं इनके साथ जाऊंगी, इनके साथ घर बसाऊंगी। तूने तो मेरी दुनिया ही उजाड़ दी, मेरे जीवन में आग ही लगा दिया। तू मेरा पति हो सकता है? जरी पुताऊ नहीं का बिटिया जिंदगी बर्बाद कर दिया रहा। आयो बाटे पत्नी कहिया रे, चला जाओ, मैं सोटा लेके मारा बेतरा जाने रहे हो। तोहार खटिया निकराई नहीं कई दादा, बिटिया पड़ी रही रोडे में, यहाँ गुंडा लगवाई कई, कई तो कत्ल कराई दिहिस, आय? आय, तै कई ब्याह की सबसे रे, कई ब्याह की तब से? हम जब से एक ब्याह और किहन ना, दहेज मांगेन, उहो हमें छोड़ छाड़ के चली गई कूट काट के। दहिजरी के पुताऊ नहीं कई, चला जाओ ऐसे से नहीं, अब चप्पल निकाल, तोहरे मुँह 20 चप्पल मारा बेतरा जाने रहे हो। अबही तक का मेहरारू के नाई ख्याल आ रहा, अब मेहरारू हेरत बाटे। वीडियो देखे वाले भैया बाबू, आप लोग का वीडियो कैसन लगा? अगर अच्छा लगा तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। और भैया, ये हुए दहेज लोभी, इन्हीं बिटिया की जिंदगी बर्बाद कीन, गुंडा लगवाए मारिन और मरवाए के बहवाए दिहिन। आय, कहा भगवान ठीक सोच रहे तो हमरे सब चली गइन खेते, तो हम हमार बुढ़ऊ पाए गए नहीं। बिटिया पढ़ी लिखी नौकरी पाए गई, तब आज आए बाटे हियरे। पता नहीं वो बिटिया से शादी किहिन, ओके कौन गत किहिन होई है। तो वीडियो देखा ले भैया बाबू, जितना दहेज लोभी अगर आपके एरिया में हुए तो उन्हें छोड़ो ना, उन्हें बिना जेल पहुंचाए और उनका अपने हाथे से सजा दियो।